तेरे बहिन का रखा है, हमरे जीजू का दो दो ठी भैंस पाल देहे हैं, सोवत हैं पड़वा हाथ होए होए। ले पानी पी ले, ले, ले। सोवत हैं साथ साथ। दो दो ठी भैंस बांध ले यहाँ, चार ठी भैंसा बांध ले यहाँ, पानी पियावे का है। 7 साल में तो समझे। अरे जो बुआ साल में सौदा करबे, चल करबे, हाँ? महुआ बिना कहा खेते में गोहूँ करे, का करते रहे? एकदम सोवे जा। का करते रहे रात में? उठी ना। चल, चल, तुरंत पहले चल, बीने चल, चल। अरे, बिन उठी रात में ऊपर जाके जानता है। चल पहले चल, साले रात रात में सोवत है, चार ठी भैंसा का पानी पियावे का, का करता है? ये हैरानी बढ़ाए दे हैं, सारे बुढ़ाई का। अरे बड़ा बड़ा बांध ले हैं यहाँ। के खवावे पियावे उनका बतावा, हाँ? 7-7 बजे तो सोवत हैं सारे। कौनो इनके होश ठिकाना नहीं है। वाह, आगे पहले वीडियो बना। चलत ही कमा का करी ये घरे पे। चलत ही बाबूजी पाँव छू ली। बाबूजी। अरे बचवा, अरे बचवा। जी। कहाँ जा रहे हो? खुश रहो, खुश रहो। चलत ही बाबूजी कमाए अब। जा बचवा, तोरे जी को बड़ी परेशानी है, जा कमाया। हमसे जानता है वैसे नहीं हुआ गेहूं कट चल ठीक है, जा घरे में बड़ी परेशानी है, कमाया। चला बाबूजी, हम पैसा वैसा मंजूरी भेज देब। कटाए ले है गेहूं से। चल, अच्छा, जाओ, जाओ, दारू वारू जिन पे जा, ठीक हो, अच्छे से रहे, जा, ठीक है, जा। चल, कहिया बाबू? हाँ, हाँ, जा। ए, भलुआ रे, एक जाओ, स्टेशन पे भाग जाओ जल्दी। भैया, चलो, स्टेशन। चल, जा। एक छन्नुआ का स्टेशन खेल के आज मर के लौटे ना पावे, सार दारू और पी के, दारू गांजा पी के। एक पहुंचा गया। क्या भाई, भाई? चला। चला, चला, स्टेशन में हमका छोड़ दे है। हाँ। हम चला जाए हमसे। भैंसिया कमा के करी यार, जाता है तो परदेस यार भैया। अब का करी, जिम्मेदारी है भैया, अब का बताई, अब अकेले परेशान होत ही, मगर कुछ मजबूरी है ना, यही चलते ही कमाए। चला भैया, नहीं देर होई उनका। चल। बस यार। अरे आगे क्या हुआ ना भाई? चल, चल। चल तो से यार बंधुआ यार, याद आवे तो छोड़े के मन तो नहीं कहा था, मोर दोस्ती यार, ऐसे अब का करी, राम पेलू कहे लागिन कि चला भैया, बढ़िया काम है। हाँ, वो सब करे, चली। का बारे? मलवा बहुत याद आवत है भैया। अब मलवा का याद आता है तो हमेशा वही ड्रामा यहाँ से बाहर तुमको छोड़ के कहाँ तो रोवा रहा है यार तो। अब का करी भैया, बहुत याद आवत है, मगर अब कुछ जरूर कुछ करा भाई। तो पहले उधर बताए तू उधर। कुछ करा कुछ भैया। बहाना लगावा तो है उधर। हाँ, कुछ बहाना लगावा। अरे यार, ये ड्रामा रहा तो उधर जाइए, तुमको छोड़ के जाए तो खिलाई कुछ करा भैया, कुछ करा। बाबूजी के तू संभाल ले हा, उनका चल के कटरिया तू पिया दे भैया। संभाल तो लिए भैया, मोल खंभा लागी भाई, बाबूजी तोरे मना लिए, बोलो। हाँ, वही केरौना बाबूजी देहे रहे ने, हाँ। वही से तुका हम चला पिया दे, हमारे बाबूजी के संभाल ले हा भैया तू। संभाल। भैया, कसम से नहीं चला ना है, ना जाए पाऊ। वो तो हमें तो हाथ हमारे हाथ आ रही है, बंधु यार। बाबूजी के संभाल ले, तुका हम खंभुआ चल के पियाई दे। खंभुआ तो पियाई देबे करबे, बाबूजी के मनाई? तू मनाई ले भैया, तू मनाई ले हा। हम तो ले चला, बहुत मलबो के याद आवत है भैया। ये गौवा से कहूँ मलबो मिलाई तो पिया नहीं, मनाई दे बाबूजी हम का ना तो। पियाई दे भैया, तू खाली संभाल ला, तू हाँ बोला बस खाली एक बार। मंगा ले गौवा से, पी के चली मनावा जी हम तो। चला हम पियाओ दे। ठीक है। चला। पियाई तू का, चला आवा। पियावा तो ऐसे, हाँ। साइकिलिया भैया ऐसे खड़े कर दे बस। ठीक मिली का? हाँ, ठीक मिला था। भैया पानी ना पिया, पानी। ठीक है। हाँ। जा भैया लेके आवा कुछ। हम जाते हैं भैया, हाँ। हाँ। ऐसे करा, पेटिया रख ली। रख ली। तो हम चला जाए। ठीक है। हाँ? जाते हैं भैया, ऐसे खड़ा रहा, हाँ। हमारा दीदी यार हमका लागत है। ए भौजी। कहा तू शादी वादी जात है? हाँ, मिल जाई। दे दे। बस। रुक जा। पैसवा तो है। 100 रुपया बा 100 भैया। रुपया? ले भौजी। ले भौजी। ये तो हम आवत है। हाँ, हाँ। चल, भैया, यार, इनका रोज, रोज भैया, एक चीज तो है, पियावत तो ही, मगर बाबूजी के मनाई ले, हाँ। नहीं, गोड़वा हथवा तोड़ के भूसा कर दिए। बाबूजी तोरे मना कमा, कम पल्ला पिया बताई। वो गेहूं बेच के भैया जानता है, पैसा देहे यहाँ किरावा जाए खातिर। बड़ी हार्ड दारू लाए यार बंधुआ। अरे भैया, जौन भौजी नहीं रही, हाँ। वो नहीं देहे यहाँ, कहिन कि लइ जाया। चखनो कुछ नहीं लाया, दारू के लाया। भौजी से मांगे लगे, भौजी घर में कुछ रहबे नहीं भैया। चला ठीक है, ला तुहे पैक मारा। लावा हमहू पी ली, मगर भैया कैसो कइ के बाबूजी के मनाइ लेहा तू। हम चिंता ना कर, मना ले बस। भूसा कइ दिहे गुड़वा हथवा। ठीक है। बेच के पैसा देहे हैं भैया, बहुत मरिहैं हमका। टेंशन ना ले भैया, तू का बचाई ले, कोई टेंशन लेते हैं। कदे गाड़ी छूट गई सौ का। चला ठीक है, हमहू पी ली तनी के। मार ले 50 के तब। बाबूजी से ऐसे बताया जिन कि दारू पिए। नहीं यार, ना बताओ, पी ले, पी ले। ना बताओ, पी ले। पैकवा भैया बनावत। पैकवा यार भैया, रुका था। दारू तो बड़ी हार्ड लाया है, दारू बड़ी हार्ड लाया है ना। बिलिंगची नागिन निघाली, मुन्ना बे डोळा लागला। बिलिंगची नागिन निघाली, मुन्ना। मजा आई? चला भैया, पेटिया उठावा, हाँ, चली मुड़ाए से, हाँ, बहाना बता दी, चला। हाँ, मुड़ाई ला साइकिल भैया। हाँ। मुड़ाई ला। मुड़ाई ला, आवा, लइके आवा, बताई, आवा, आवा। भैया, रख दी पेटिया। हाँ भैया। पिया तो देहे है हमका, मन तोहार बकवास हमका बहुते मारी है। भैया, कहीं तरह संभाल ले, अरे। बस ना है हमार बबुआ, कसम से, बड़ा हथवा तोड़ के भूसा कइ दी। बतिया हमार तो मार लागना रही ना, कहीं हमारे बटन लगे छोड़े तो के बाद में दारू पी जाए, गेहूं बेच के करावा दे रहन तो। चल भैया। चल भैया, चल गए हमरे। दादा तोरे चला भैया, भैया। दारू पता नहीं तू भैया पीछे से मारा, हम थामा तई भैया। हाँ भैया, थामा। आराम से भैया आया, हाँ। ले चली। बाबूजी संभाल लेते हैं, कहीं गिर गए तो एक बार। अरे तू हम बाबूजी का, तू भैया संभाल ले बाबूजी का। हाँ। हम मोड़वा पे लेके रख ले, चला। ठीक है भैया, हाँ, लेके चला। हमका लगा ज्यादा कड़ी दरिया रही से। चलो ठीक है, ये ले रे भैया, बहुत नशा रही था। भौजी नहीं है। हाँ। नहीं, भौजी बढ़िया दारू दिए थी। अरे यार, हाँ। दारू तो बहुत बढ़िया दे यार। जानता है, अपने गौना जौन नहीं है, हाँ। राम प्रसादी किनका, हाँ। वो नहीं तो बेटौना पी के आवत है ना, हाँ। वो नहीं बताए हैं कि भौजी के देवी हमारी मस्त मिला था। दारू तो बढ़िया है भैया। हाँ। चला पहले अपने बाबूजी से पहले मना लिया, तब ठीक है ना। भैया, चुप, चुप, घरे पहुँचे वाला भैया। घरे पहुँचे वाला बाबू। और झूले आराम से ले। भैया, या बाबू। भैया, तो वो सब पागल नहीं है। कहाँ बकवान, कहाँ बकवान है, चला सामान रख भी नहीं यार, तुम मार के मोबाइल दे इधर। हाँ, चला। चलो, जल्दी, जल्दी। एम सारे हमार भैंसौ तुराइ गा है, तीन ठी हैं, मान के नहीं हैं। आ सार हमरे डुबुआ गा है, पता नहीं हमार जेरा डरात है, गोहूँ बेच के देहे रहे, सार भाग नहीं आवे फिर। लेकिन अगर आज बच्चा भाग के आए ना, तो आज उनके बल भाई पिटाई करब। पहले भैंसा खूंटा गाड़ दी तो बताई, सारे हैरान करे यहाँ सुबेरे से। भैंसा बांध दिया अपन, हम बताई, गा है डुबुआ, गा है छनुआ, गा है ढीले, पता नहीं लौट के आवत कि नहीं लौटते। पहले भैंसा पर हम बांध दी तो बताई। खाले खूंटा। बस एक मिनट। इनका सबके चली सारे खूंटा उंटा तो गाड़ ना, भैंसा बांध दिए ही में। साइकिलिया तो हम पहले जानी पहचानी लागत यह है। हमका लागत छनुआ ढील के लौट आए का। चली देखी तो बताई। साइकिल तो आ गया है, पता नहीं सारे छनुआ कहाँ अटका है, पता नहीं सारे गाड़ी पाएन कि नहीं पाएन। इतना छनुआ, का रे छनुआ? बाबूजी। ढील के आ गया डुबुआ का? का ढीले भैया, वो का बताई जाने। अरे पेटिया रे, का रे, गवा नहीं का रे? अरे भैया, का बेटौना बहुत ड्रामा दिखाई, कहा था भैया, ट्रेन पर टिकट कटवा ली, कहा था भैया, माल के याद आवत बेटौना के सारे को तो खुदे को पिया खवा के लौटा लाए रे। अरे बाबूजी वही कही कि दारू को पिया, ये तो हम कैसे बताई दे। कहाँ यहाँ पर मिलाओ जल्दी, एक बार हेर के लाओ, कहाँ आएला? देखा बाबूजी, मड़ई में हम तो नशा हो गया। कहाँ है? कौन मड़इया वहाँ? तो ये घर भैया देखा। बतावा सर, इनका गेहूं धान बेच बेच रोज भेजत है स्टेशन पे। गेहूं धान बजरा बेच बेच रोज स्टेशन पे भेज। अगर आज मिल गया साथ ही सारे कही आज पूरा आज आ रही सारे काटी से बोटी बोटी गई सारे के मिल गया तो बतावा इतना सारे निकम्मा लड़का निकल गया है। पूरा धान गेहूं बेच बेच इनका पहुंचावत है। कहाँ यार छनुआ मिलत रही है? देख बाबूजी, होई उनका एक ठो दुकान होई। अगर आज मिल गया बच्चा तो, अरे हियाँ आके लुकान के बैठा बाटे। अरे, अरे, भरे दे, हमका रोक दे, हमका। का भरे? हम ना, हम तोरे, अरे बाबूजी, तोहरे साथे नून रोटी खा ले, मगर तोहरे साथे काम वाम कराऊ बाबूजी। हमका बाहर कतो ना जाए द्या। बाबूजी, प्लीज बाबूजी, हम कतू न जाब। सारे के भेजा तक नहीं सारे, दारू गांजा पी पी चला है सारे। हम तोहरे साथे कमाब खाब। हम मलवा का बहुत याद आवत है बाबूजी, कसम से ओकरे बिना हम ना रह पाउब बाबूजी। अरे मलवा के बिना ना रह पाउब, हाँ? हम ना रह पाउब, हम आज शादी कराए दे बाबूजी। चल, ठीक है। शादी कराए दे बाबूजी। ले जा सारे, बांस काट, हुईं बांस पानी छपरा छाव का। हाँ बाबूजी, हम काट लेते हैं, मगर मलवा शादी कराए दे। चल, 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 सारे बांस काट ले ना बाबूजी। हाँ, हाँ, चल। और कहाँ गए, तुका ढीले का रहा ने? हम का ना पी ले हैं बाबूजी, वो पी ले हैं, हाँ, हमहू का कहन ले पिया, हम नहीं पिए बाबूजी। तोसे सारे, तोसे दूने में हमार जिंदगी नाश किया है। नहीं पिए, वो नहीं पिए यहाँ। अच्छा, सारे बांस काट। हाँ बाबू, बांस कहाँ से बाबू काटे? काट सारे, सुबेरे छपरा छपरा काट है से। और तू तो हमका सहारा नहीं लगा, ई सरवा हमार बाबू इतना हरामी है कि हमसे बांसे कटावत है, जौन काम करावत कि हमसे सब काम होत ना है। कसम से आज गुस्सा लागी बपुए के मने पेल दे, मर जाई, मूडो खराब है आज। का रे सारे, हमरे बेटवा के पिया पिया नाश करके हियाँ पहुरा बाटे आया है? पहुरा है आया है कि? साले हमरे दुआरे सारे दुनिया के छुछिंदरा सारे लमटा आया है सारे, हमरे बेटवा के नाश कर आवत है। तो ये बांस काटे रे? हाँ, ठीक है बाबू। ठीक है, बैठ सारे, कमा धमा ले, बैठ चल। बस। वो सार हमार अबे तक बांस काटत रहे, कट गत कहा था जाके महुआ बीन लावा। एक से एक चोदी दिमाग खराब हुई जाता है बस, और कुछ ना है। अब महुआ जाए के भी नहीं हुआ हम। ना है जा, महुआ बीने ना जा, जाब वही ओकरे साथे, भनुआ के साथे जाबे, और वो बचा है 50 रुपये, बाबूजी के फिर चला जाबे, चले ये तब ओका उहू बुला ले, तब महुआ बीने जाबे हम। चली देखी तब। बस।